बप्पा के देखे हो, कै दिन रुकियो? अरे, रात भर रुकब, सवेरे चल देबे। और कै दिन रुकब? आ गए बिटिया? हाँ बाबू। हाँ, चलो घर पे चलो। नमस्ते। बप्पा, कैसे तबीयत खराब है? कहाँ तबीयत खराब हुई है? अच्छे खासे तो हैं। भुल्लन। हाँ बप्पा। लाओ कुर्सी लाओ। तो दीदी और जीजा आए। जीजा, ये तुम्हरे साथ आए का? अरे भुल्लनवा, ये का कर रहा है? जीजा है तो। अरे बप्पा, तुम चुप्पे बैठो, कुछ नहीं जानते हो, ये आदमी बहुत हरामी है। दी, आज मारो है हमरे सामने एक आध। बहुत मोरे पूरे खानदान के गरियावत है ना? बहुत हमरे घर वालन का गरिया, तब गरिया, हाँ? जब देखो, जब सुबेरे शाम घर वालन गरिया है। अरे दीदी, लेक्चर न दे, मार, मार, हम देखी थी का करत है आज या। का पकड़ में आ गए। जो करे हो वही भरो फिर। मार दीदी, मार तू झापड़, मरे आगे। अपने मन से मरेगा। ए लड़की, बस, रिश्तेदार के साथ ऐसा व्यवहार करना ठीक नहीं ना। बस दीदी बस, हमरो करेजे का ठंडक मिल गई। पूरा खानदान मिलके हमरे बहनी के मारत रहे हो। का सोचा रहे हो, हमार बाप कमजोर है तो हमरे बहनी के परेशान करियो, अत्याचार करियो ओके साथ? अपने दुआरे कुकुर शेर होत ना, अच्छा नहीं करा भुल्लन, तो तुम नोट कर लेओ। ये अपमान का बदला ले जरूर। जाओ, समझ लो। जाओ, जाओ। याद रखा भुल्लन। अरे जाओ यार, जेके बुलावे को बुला लाओ, जाओ। जा। अपने जौने तुर्रम खान का बुलावे को बुला लाओ। अबे तो कम मारा है, खाली अपमान कीन है, नहीं तो लिखा लिखा मारा, बताए दी थी। अरे कुकुर शेर। हाँ, चल, जा, चले जाओ, नहीं तो मार देबे।